काव रे कलुआ, काव माहुर खाए अस बैठा है? बड़के बप्पा, तू ही बताओ, अगर खेत रोड पे हुए तो कीमती, घर रोड पे हुए तो कीमती, और मनई रोड पे हुए तो कौनो कीमत नहीं। हाँ, बात तोरो कुछ कुछ जायज है, ज्यादा घुमाव फिराव ना, मुद्दे पे आओ। मने बड़के बप्पा फुलगेनवा, उहै फुलगेनवा, जिसकी चिमकांडी जैसी शकल है, 2.5-2.5 किलो मेकअप पोते के बादो तब्बो चुरैल लागत ही। नखड़ा, नखड़ा एतना खाली कल्लू झेल पइहैं। अबहीं तक हमरे पैसा रहा त हम सांवर रहन। कहत रही कौनो बात नाई, एतना सांवर हो चली जाबो। अहो लियो, अब काव कहत ही? कहत ही तू एतना करिया हो त हमरे सबका लड़के बच्चे केतना करिया होइहैं। हाँ, और का, प्यार नहीं था तो पहले मैं बता देती। प्यार करती चाहे चूल्हे भाड़ में जाती, उनका हम्मे तनिको तकलीफ नाई है। वो गई तो गई, लेकिन बरवो हमार हम्मे धोखा दिहे दियत है। ऊ रिसियान काहे? तोहरहू तरफ से कुछ खुराफात रहा होई। हम ओसे मजाक मजाक में कहेन, "फुलगेना, हमार बहुत दूर दूर से रिश्ता आवत है।" तब जानेउ काव कहिस? काव कहिस? तब कहत ही, "नजदीकवा गन्हान हइये हो, सब जानत हइये है, तब दूर दूर से रिश्ता अइबे करी।" अच्छा, तो यहू कोनो बुरी बात नाई रहा, मामला कंट्रोल रहा, तो बिगड़ा कैसे? हम्मे जनते हो बड़के बप्पा, तोहरही घथन नगदे दे दीत है, उधार केहू का नाई राखित है। हमहू कहि दिहन कि अबहीं भी गिरगिट रंग बदले में दूसरे नंबर पे है, पहिले पे लड़किये ही। बिल्कुल सही कहे। यही पे रिसियाई गई, कहे लागी, "तमीज से बात कर।" हम कहन, "कहाँ है तमीज? यही लागी बुलाओ, लाओ बात करी।" कहे लागी, "तोहरे रिस्पेक्ट करे के नाई आवत है, तू हमरे स्कूले में आओ, तोहरे कुल आई जाई।" तो हम कहन, "ऐसन कवन खास बात बा तोहरे स्कूले में?" तो कहीं, "बहुत बड़ा ग्राउंड है, बहुत बड़ा हमार स्कूल है, बहुत बड़ा फील्ड है।" तो हम कहन कि पढ़े जात हो कि चरे जात हो? तो यहू खत्ती रिसियाई गई। एक बात और बताई दिहन। ऊ काव? हम जब छोट रहन, त हमार मम्मी ललका काकी से बतुआए कि कलुआ के बियहवा फुलगेनवा से कराए दिया जाए, तो हम सुन के बहुत खुश होई कि हमार मम्मी हमार बियहवा दुई दू लड़की से करइहैं। ऊ तो जब हम बड़ा भएन तब पता चला कि फुलगेनवा एक्के लड़की हुए, दुई नाई। ऊ तो हम बड़ा भएन तब पता चला कि फुलगेनवा एक्के लड़की के नाव हुए। अच्छा, पहिले ते जानत रहे फूल और गेनवा दुई लड़की ही। हाँ, तब का, नौवे ऐसा है। वैसे कल्लू ना, अगर सदिया तहार वैसे होई जात, तो घरा तहार सोझाई जात। ऊ कैसे? जनतेउ नाई, अगर घर का एक लड़की पढ़ी लिखी हुए, तो घर के 10 मनई शिक्षित होत हैं। और स्कूल में जौन 100 लड़के फेल होत हैं, ओकरे चक्कर में ऊ? तू यार हव बद अइबहा। पहिले अपने गिरवान में झांक के देखो। देखा है। का देखा है? लेडीज पर्स लेके जात है बजारे, जे देखी ते काव कही? ते पागल है का? हम नाई जाइत है बजारे। तोर बड़की अम्मा तैयार होत रही तो कहीं लिहे रहा 2 मिनट। तो जनते है 2 मिनट 1 घंटा होत है। अब 1.5-1.5 किलो पाउडर लगाए ली हैं, तब कहीं तनी देखा वाइट वाइट तो नाई लगत है। 1.5 घंटा से तैयार होत ही, अब्बे अइहैं तो कहिहैं, "जल्दी जल्दी में तैयार होई गयन हैं।" तुहू मर्दवा एकदम नाक कटाए हो, मर्दे के शान धसाए हो, लेडीज पर्स लेके खड़ा हो, जोरू गुलाम बना हो। अरे तो कवन बहुत गढ़ू है 1-1.5 कुंटल का, ज्यादा से ज्यादा 50 ग्राम का है, और इतने दियर मा तीन नोट 100-100 का खसकाए भयन है। जितना ही दियर करत ही, उतना हमार मीटर चलत है। कहूँ दिना भर मेहनत करी तब जाए के पाई 300 रुपया, इतना ही दियर मा पीट दिहन 300। 100-100 करेंसी नोट धरे ही तहियाए के। कहूँ कही दे 100 रुपया दे दे झिनकू क अम्मा चाय पिए के, तो कहिहैं झिनकू क पापा हमरे जहर खाए के नाई है। तो 100 रुपया ओमहे में से हमार, नाई तो हम बताए देब बड़की अम्मा का। ओहो, नीक बुझावत है यार ई तो। ना बताई तो बेइज्जती हमार, अब बताए दिहन तो 100 के घाटा। वैसे यार, कुल गलतिया फुलगेनवा क नाई है, गलतिया तोहरो है। जब उ जाए लागिस रहा, तो तुहें रुक के समझावे के चाहत रहा। अरे यार, तनी मनी कुछ जैसे होत है तो वैसन भागत ही कि जैसे वंदे भारत ट्रेन भागे, तो हम का ओका रोक के समझाए ली? देखो, हम तुहें एक ठो आइडिया बताइत, हमने इम्प्रेस करे के। जब तू जात रहो, मैं आवत रहे वहर से, तो तू यहर वहर, यहर वहर चकर मकर ताकत रहो। ओकरे बाद जाए के उनसे जरा सा लड़ी जाओ, एकदम सेम टू सेम फिल्मी अंदाज में। ई ई घटिया आइडिया एक दाईं और बताए रहा तू, वनसे तो नाई लड़ेन, जाए खंभवे में लड़ गए। साला 250-300 रुपया दवाई में घुस गया। अरे तो देख सुनि के वनही से टकराए के कहेन ना, ई ना कि खंभवा में। तो ठिकाए के बादो ते तो दुबारा ट्राई किहे रहे, हम कहेन ना वनही से टकरायो। तो दुबारा तो टकराने न है। तो काव भय रहा? ऐसा है, टकराने से प्यार फिल्म में होता है, रियल लाइफ में नहीं। जब हम टकराने न है तो काव कहत ही, अखिया फूटा है का? दिनम नाई बिलगात बाय। झिनकुक बप्पा लाओ, जल्दी जल्दी में तैयार होई गयन। ऊ तो हम जानत रहनी है कहबू। झिनकुक बप्पा, देखो चेहरवा वाइट वाइट तो नाई लागत है? नाही, बिल्कुल नाही, ऊ तो हम जानत रहनी है कहबू। हमरे पैसा नाई है, 500 रुपया दे दियो तो। अरे अरे महारानी, हमरे कहाँ है पैसा? कल्हिया देखेन है तोहरे जेब में पैसा लौकत रहा। मार दिहुआ निहारे मा तीर, 300 लिहे रहन साला, 500 घुस गवा। लियो महारानी। कलुआ, ते का माहुरियस खाए के बैठा है? अरे ओकर बार बहुत टूटत है, बड़ी टेंशन में है। अरे तो यमहे कवन चिंता के बात है, डाबर आंवला तेल लगावे, सही हो जाई। उहे जौन मट्टी के तेलवा के गन्हात है। 4-6 साल पहले देहात में और कोनो तेल के नाव केउ जनते ही नहीं रहा। अरे तो हम लोग खानदानी रईस होई, सरसों के तेल पकड़ के घसर लिया जात है बस। अच्छा तो चुप रहा, तोरे बतिये से आनी आवत है। लाओ मोबाइल निकालो, चली हम अपने कामे। अरे यार, एक ठो छोट मोट चिनौटी अस रखे हन तो वो ले लेबू? तहार नहीं, हम अपन मांगेन है। वाह लियो, इहो एक इल्जाम अब जस लगैबू, हम तहार मोबाइल का करे लेबै? तुही के बहनवा कहेन है, हलो पकड़े रहो, अब्बे दे दी हो। अरे बाप रे बाप, भय हमरे जीव का आफत। अच्छा जाओ, सीध कायदे से हेर के लाओ, हम जितने जल्दी किहे हैं, तू उतना ही देर किहे हो। अच्छा लाइत महारानी हेर के। एक नंबर का ऐबिहा मनई है, पता नाई कहाँ हमरे नसीब में फाट परा। बड़के बप्पा तो कहत है ना बड़की अम्मा कि सुअरा के सुअरा गुड़ मिला रहा हमरे दोनों जन के, जवन मेर हम वही मेर वे। कहाई दियवन है, पंडित का घूस दई के गन्ना बैठवाइन है। मिस्त्री बिगड़ जाए तो घर के नक्शा बिगड़ जात है, स्त्री बिगड़ जाए तबो घर के नक्शा बिगड़ जात है। हमार देखो कुलिये सियफ है। झिनकुक अम्मा, बड़ी कष्ट है कि बड़ी खेद है कि मोबाइल नहीं मिल रहा है। भगवान कसम, जर ना देवाओ, नहीं तो 360 डिग्री घुमा के जमीन पे पटकूंगी। अरे तो हम मोबाइल बन जाई का? जेकर बनरिन तेही नचावे, जेकर हुए ते देखे। तुम ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानेंगे, गलती तुम्हारी है, तुम्हें माननी पड़ेगी। अरे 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 बड़की अम्मा, का करत हो? अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप। अरे छोड़ दे बड़की अम्मा, जब तक हम तोड़ब नाई तब तक इन्हें छोड़ब नाई। हे बड़की अम्मा, जौने पे बैठा न उहे मोबाइलिया तो नाई हुए? उहे मोबाइलिया तो हुए दहिजरक पुतवा। तब लियो पकड़ो। कल्लू यार, किस जन्म का बदला ले रहे हो? आ बड़के पप्पा, हम का जानी, यही पर रखा रहा, आए बैठ गए, बातें बात में ध्यान से उतर गवा। तू दुअस ना, तू बौरहा बन के गोइडहर जोतत हौ। तो भाई लोग, आप सभी को वीडियो कैसी लगी? अच्छी लगी तो कमेंट में ज़रूर बताएं। वीडियो को लाइक शेयर करना मत भूलें और आप सभी को बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगले वीडियो में। Bye bye.